जा ये ललकी दखिनहिया, जा जतन, जा, जा जल्दी से, काहे ना जाते डॉक्टर साहब से दरदिया वाली सुइया ले आवते, अब्बे चच्ची के दरदिया कुल ठीक होइ जाई जल्दी से। हाँ, हाँ जिज्जी, जात हई हमरे दूनो जनी। ए निलोइया पतोहिया वाली, ए निलोइया वाली पतोहिया, ए निलोइया वाली, रहे दे बुलावे लावे का डॉक्टर वॉक्टर से, इंजेक्शन फिंजेक्शन सुई उई लावे का। अपने बुढ़िया से कह दे दबोट दे हमार, दबोट दे हमार, कुल दरदिया ठीक होइ जाई। ठीक, कौनो जरूरी ना बा कि दवाई और सुई लगावे के पड़े। बूढ़ा टूढ़ा तुहूँ हई एकदम पुराने जमाने के, जब हड्डी टूट गवा है तो जौन है उ मले से ठीक होई बिना सुई दवाई के। और ज्यादा कुछ बोली ना, तब हमरे मुँह से जद्दे बद्दे निकली। ललका दखिनहा के हम भेजत है, अब्बे सुई लइके अइहैं, दवाई देहैं, सुई लगइहैं, कुल एकदम चट्ट से ठीक होइ जाएगी। और सीध कायदे से लगवाई लियो, ना तो पटक के लगावे हमरे आवत है। ये ललका दखिनहा, तोहरे दूनो जनी का खड़ा होइके टुकुर टुकुर ताकत है? जल्दी से जा, सुइया दवैया लइके आवा और जल्दी से लगा जाए चच्ची के, नाहीं ना कब्बो खड़ी ना होइ पइहैं अपने कमर पे, अपने गोड़ पे। हाँ, हाँ, जात है जिज्जी, जात है। पहले ई बतावा, चार ठो सुइया लावे के पड़ी कि पाँच ठो? अरे, जौने मेर के दरदिया बा चच्ची के, चार पाँच ठो तो लवही के पड़ी। हाँ? चला ललका जिज्जी, चला ले आवा जाए। बहुत तुहे नखरा चढ़ा रहा ना बूढ़ा टूढ़ा, अब हमार पतोहिया कुल तोहर नखरवा निकाल लेहैं खुद। अरे बहिनी, अब हम कहाँ जाई, कहाँ जाई, कहाँ भाग के जाई? हम कौने घरे आई गएन और कहाँ फंस गएन? बसंतिया, ये बसंतिया, कहाँ है हमार नानी? का सासू अम्मा? ये बसंती भतार काटो, देखा तू हम मार दियो, हमार टूट गए कमर। ये तोहर भौजाई लोग मिलके हमरे सुई लगवावत हैं, सुई लगावे के प्लान बनावत हैं, सुई। अरे सासू अम्मा, गलती से लग के पैरवा तो जौन है, अब सुइया लगवाई लेव, लगवाई लेव तो ठीक होइ जाबो सासू अम्मा। भैया बहिनी लोगन, हमरे बसंती बहिनी के सास अपने आप का बहुत होशियार बनत रहीन है, लेकिन ना जानतिन कि उनके तीनों भौजाई वनहू से होशियार हैं। इनके होशियारी इन्हें के ऊपर ना भारी पड़ी तो मोटका देवी हमार नाम ना है। और हाँ, ये भैया बहिनी लोगन, जौन है वीडियो को लाइक कइ दिहो और सब्सक्राइब कइ दिहो और जौन है अपने प्यारे प्यारे हाथ से कमेंट जरूर से जरूर कइ दिहो। धन्यवाद भैया बहिनी लोगन, अब आगे के वीडियो देखें और मनोरंजन लें। ये बसंती बहिनी, तोहरे बूढ़ा के हालत डाउन बाटे और जा जौन है अब सुई लागी ना तो इनके हालत एकदम 5 ही मिनट में ठीक होई। तब तक तू जा करेला के जूस बनाई लावा तो तनी। अरे नीलकी मोटकी ढेलवा, तो हमें मारे के प्लान बनावत है का? कबो सुई मंगावत है, कबो करेला के जूस मंगावत है। ये चच्ची, चाहे तू हमें मोटका कहा, बजवा कहा, चाहे ढोलवा, जवन मना कहा तवन कहा, लेकिन तुहरे एतना दर्द बा ना, बिना सुइया लगाए करेला के जूसवा बिना पियाए तोहार दर्द न जाई। अरे समधन जी, सही तो कहत बाटे हमारे मोटकी पतोहिया। अब जब जुसवा पिए बाटे, काहे ना पी लिया के? जा ये बसंती बहिनी, जा जब यहाँ करैलवा आए रहा, करैलवा बहिन रखा बा, जा सिल के खूब अच्छा का पीस के छान के, अब हम तनी और पानी मिलाए के एक मग भर के ले आवा तो बसंती बहिनी। ठीक बाटे समधन, जब तू कहत हो तो पी लिया भी बसंती। जा जौन हम तनी भेली डाल ली, तनी चीनी और पानी घोर के ले आवा, ले आवा, हम पी लिए। ठीक बाटे सासू अम्मा। देखत है भैया बहिनी लोगन, हमार सास के तनी नौटंकीबाज बाटे। अरे ये जौन है नौटंकीबाज है तो हमहू कौनो चालबाज से कम ना है। जात है अब इनके खातिर लेके आए एक मग भर के पिए बर करैला के जूस। जिज्जी, ये जिज्जी, ले आए सुइया। माफ किहो जिज्जी, लेकिन छोटवर का सुइया ना मिले है, बड़वर का ले आए है। अरे भौजी, ई तो भैंसियन वाली सुई लागत बाटे। हाँ बसंती बहिनी, हाँ, डॉक्टर से कहेन कि जौन है दर्द वाली सुई दे दे, तो कहिन छोटकी वाली सुई ना भैया, भैंसियन वाली बाय दर्द। तो हमहू कहेन कि हाँ, दई दे, दई दे, काहे से हमरे बसंती बहिनी के सास के कमर गए बा टूट, ई काम करी बहुत जल्दी। हे गुलबिया सड़िया वाली हे, अब्बे तुहे मारे तोहर घूंघट उखाड़ उखाड़ के। हवे देखा है तनी गई गुजरी है, भैंसी के सुई हमरे लगई है। अच्छा तू ही बतावा जिज्जी, हमरे लोगन अच्छा किहन कि ना किहन? अरे ललका दखिनहा, तोहरे दोनों जने तो हमरे मुँह के बात छुअर लिहा, बहुत निक किहा, बहुत निक का काम किहे है दोनों जने। हम काहे भूल गए रहे, अपने मन में सोचत रहे कहीं ऐसा ना होए वो छोटकी सुइया ले आवा, काहे से कमर टूटा बाय ना, हम कहवैया रहे कि ये बड़की ये सुइया लेके आया। ओहो चच्ची तब लगाई तैयार है वो अब सुइया लगवावे का। एन्ने ये सड़िया ले मोटका, भकौती के माई तुहे लई जाए, समेट लई जाए मोटका नौका। वो देखा हमरे भैंसी वाली सुई लगई है, भैंसी वाली भैंसी, अब अपने काहे ना लगाई लेती। बसंतिया रे, ये बसंतिया। ये जिज्जी, चाची तो पगलाए हइन, देखा कैसे गारी वारी दियत हइन। टेंशन न ले, तोहरे दोनों जने ललका दखिनहा, चाहे जे रहा, इतनी बड़ी सुई देख के अच्छे अच्छे जौन है पगलाए जात हिन, और जौन है ऊपर से इनका कमर में इतना पीरा है, टेंशन न ले, अब सुइया लगाए के बाद एकदम शांत हो जइहैं, शांत। चलो सुई लगावत जा पहले, सुई इनके लागे, अब लगे के बाद एकदम से शांत हो जइहैं, तब दर्दिया जब कम होई, दिमाग ठौरिक हो जाई। अरे समधन, तू तो बचावा हम्मे अपने पतोहियन से, तू तो बचावा। लागत है कसम खाई हिन तोहार तीनों पतोहिए कि जौने हम्मे सुइया लगाई के छोड़िहैं। अरे, अरे, नाही समधन, अगर न लगवाइबू तो तोहार दरदिया कैसे जाई? हम्मे तो लागत बुखरवो चढ़ल बा। ये मटकी, जल्दी से लगा रे सुइया, जल्दी कर। ये बसंती, समोसा वमोसा रखा किनारे और पकड़ा अपने बूढ़ा का, नाहीं तो ये लगवाइहैं ना सुइया। ठीक बा भौजी, पकड़ी थे, पकड़बे काहे ना। आ ये ललकी दखिनहिया, धीरे धीरे न लगाया सुइया, मारा गप्पा से तब एक्के दाँव में कुल अच्छा ठीक होई। अरे समधन, ये समधन हो। अच्छा, तू भला बाटू समधन, हम तो एक्के दाँव में चार चार सुई लगवावत हन, तू तो ये सुई से डेरात है। लगवाए ला, तोहर दर्द पीरा खतम होई जाई। कुछ ना होई सासू अम्मा, कुछ ना होई, लगाए ला, लगवाए ला सुइया, लगवा ला। ये ललका दखिनहा भौजी, जल्दी से लगाए दिया जा सुइया अम्मा के। देखत है भैया लोगन, बहिनी लोगन, अब हम कैसे बची इन्हन से? हम्मे एकदम पकड़ के दबोचे हैं, हमार नखड़ा हमरे ही ऊपर भारी पड़ गए। ये मम्मी, का करत बाटियो? चुप रहो बेटा, चुप रहो, अब बताई थे। ए नीलुइया सड़िया वाली, लाल गुलाबी सड़िया वाली, तोहर तीनों जने के हम छोड़ब ना, छोड़ब ना, याद रखे रहे, एका याद रखे रहे, सुई लगाई बा तोहरे सबन हमरे। ये चाची, जानत हो, जानत हो कि हम कहा 30 मार खा, कि हम कहा 100 मार खा, लेकिन हम ना 30 मार खा हई ना हम 100 मार खा हई। हम हई मोटका, मोटका, सबका देई थे एक्के दाँव में झटका।